कहा भैया हाल चाल, भौजी ओजी ठीक हैं सब? हाँ बहिनी, सब ठीक हैं। अपन हाल चाल बताओ, तोर तबीयत ठीक रहत रहा? तबीयत जवन है तवन ठीक है भैया, थोर बहुत तो लागे बाज रहत है। अरे बहिनी, उ थोर बहुत तो लागे रहत है, हमरो नाई बहुत बराबर तबीयत उबियत रहत है शायद। जब से ठंडिया करियर होई गा, तब से ई गठिया दोनों बहुत पिरात है गोड़वा का। ऐसे तो हमरो है भैया, ठंडिया में गठिया से चली नाई जात है, दर दवाई खावा करी थे, चला करी थे, का करी। दवैया तो हमहू बराबर खाई थे, तब्बे चल पाई थे। आवे के हिम्मत नाई परत रहा, लेकिन भौजी तोहरे रोज लगाए रहा कि बहिनी के यहाँ खिचड़िया नाई जाई असो। बहुत हिम्मत किहन है, तब कहेन लाओ भाई लइके जाई। ये रोज कहाँ हम्मे ले जा खुद तबरी हम दे आए होई कहिए नाई। अरे भैया, भौजी तो सोचते ही कि कौन चीज पहुँचाई दी बहिनी के यहाँ। ऊ रहत रहे तो कौनो चीज रहे तो भौजी धरे रहे हम्मे खरती, आई तब दिया। अरे बहिनी, तो माने के परी तोरे भौजी का, परेशान रहत ही तोका खरती कि काव दई दिए, काव दई दिए। कपड़ा लावे जाके रहा तुहे खरती, तो कहेन हम नाई जाए पाइब, ले जाई था सो पैसा दई देब, कह देब ले ली हैं बहिनी। तो कहत ही, "लाओ पैसा हम्मे दियो, हम जाई था खरीद के लेके आई था, पैसा काव देबो, पैसा क्यों दिया खात है कि कपड़ा सब दिया खात है?" झूठा भौजी ऐसा ही परेशान हुआ थी ठंडी में कपड़ा उपड़ा खरती। भैया तू अपने चला आवत हो, ये इतना हमें बहुत खुशी है। हम तो चाही था केउ आवे, चाहे कुछ लावे चाहे ना आवे, अपने चला आवे, खाली टहर घूम जाए। बहिनी, तोरे पतोहिए एको नाई देखाती, कुल कहाँ हैं? नीक से रहती पतोहिए कुल मिलजुल के? हाँ भैया, पतोहिए हमरे कुल मिलजुल के रहत ही, बढ़िया से रहत ही। वही छता उता होइहैं कुल मिली इकट्ठे होइहैं तीनों। चलो बहिनी, मिलजुल के रहत ही, ठीक है। अरे भैया, ऐसे आवे लागी तो अम्मा कहे कि जात ही बहिनी, झगड़ा कल्ला ना की, मिलजुल के रही सबसे। अरे बहिनी, अम्मा तो अम्मा ही रही। बहिनी, जो कहे अम्मा कि जाबो नाई बहिनी के यहाँ नाई घूमे जाबो, तो जो कही दिए कि नाई जाओ, तो कहे का करे जाबो हमरे बिटियावा के यहाँ तोहरे सब? अपने अपने ससुरारी जाबो कि हमरे बिटियावा के यहाँ जाबो? हाँ भैया, सही कहा था, अम्मा ऐसे तो कहते रही। तब फिर कही, "अरे अम्मा, तोका हम चिढ़ावे के मारे ऐसे कही था, मने बहिनी के यहाँ नाई जाब।" अरे ई मनैया का बेचत है, कुल बड़ा सामान देखात है। अरे हे मनई, का बेचत हो, का खरीदत हो अम्मा? ई बोरवा में का हो गल्ला बेच के कुल खरीदी है? अरे भतार काटी मोटकी, तोरे नाई देखात है, तोरा आँख फूट है का अम्मा? का नाई हमरे देखात है? तोरे नाई देखात है के आए है? कौन मेरे का तू पूछत हो? ए मनई का बेचत हो? तू बेचे वाला देखात है? तब के हुआ अम्मा? हम नाई चिन्हित है। का करे चिन्हबो भतार काटो लोग? अपने अपने नैहरे के मनई चिन्हो, और केहू चिन्ह के का करबो? अरे के हुआ अम्मा? अम्मा बताई कि हम नाई चिन्हित है। मोटको भैंसियो भैया हमार हुए, खिचड़ी लेके आए हैं। अरे हमार पपई, ये तो बनवारी का मामा हुआ, ई का हम कही हन। नमस्ते मामा। खुश रहो, खुश रहो। अरे अम्मा, ये चार ठो बोरवा भर के धरा है, ये देखेन, दो ठो झोरा देखेन और कुछ सामानवा देखेन, तो हम कही कि धान वान बेच के ये कुछ सामानवा लियो है। कहियो तो हमें देखे है धान बेच के सामान लियत, कि आज सोची लियत है। देखो भैया, देख लियो ये, तुहे नाई चिन्हत है भाई। अरे बहिनी, अब जल्दी आई तो आई, ना आई नाते दिमागे में नाई बैठा हुई किया हुआ है। अरे अम्मा, ये अम्मा खातिर पर्स खरीद के लाई हो? अरे इतना कुल मिठाई, हई सेब वेब कुल का करे लेके आई हो? हाँ हाँ, घूटा रो, पैसवा दिया नाई रही, खरीद के लायन है। अरे हमार अम्मा, अम्मा नैहरवा जाके हम कही अम्मा खातिर खरीद के लेके आई हो, कुल हम लेके जाब। अरे ललकी, अम्मा के नैहरे से खिचड़ी आए है, अम्मा के भैया लेके आए हैं। अरे मोरी पपई, ये हम काव कही दिहन। अरे पपई, भैया देखे मामा बैठा है। अरे नमस्ते मामा, और कहा हाल चाल? नमस्ते नमस्ते, और हाल चाल तो सब ठीक है। अरे ये कुल के लइका है ललकी? अरे इतना कुल सामान दिया, इतना कुल मिठाई उठाई बाय। अरे देखत नाई हो, बूढ़ा का भैया है, भैया वो देख खटियो बैठा है। बूढ़ा करके खिचड़िया है, खिचड़ी। अरे मोरी मैया, ये चार बोरा खिचड़ी, इतना कुल मिठाई, इतना कुल फल लइका, दो दो झोरा कपड़ा भर का लइका है, कितना बढ़िया कपड़ा पहिरी। अरे चुप रहा, चुप रहा, हमहू खातिर लइका आए है। हाँ, कि जाने कपड़ा हमहू खातिर लइका आए है। अब खड़ी हो गए मुँह तकबो तीनों जनी कि जाबो खाना पानी कुछ लइके आइबो। भैया, हमरे पतोहन का आदत है, जो कहि देबो कि लाओ खाना पानी दियो, तब चाहे लाग दिए। अपने मन से नाई बिलगाई, केउ आए है तो दाना पानी देखे कि नाई। अरे तो टुड़िया बुढ़िया हमरन के मुँह पे हमरन के बेइज्जती करत है अपने भैया से। देख देख बुढ़िया का अपने भैया से काव कहती। अरे बहिनी, लड़के हुए, बतावा करो कि काव करे क है, करबे करिहैं। बतौते तो रही था भैया हरदम इन्हन का हम कुल चीज। अरे बहिनी, ऐसे भौजी तोहरे रही, अम्मा हरदम कुछ ना कुछ बतौते रहें। अम्मा कहे का जनी कहिया तोहरे अक्किल होई, कितना हम बताइब तुहें। अब वो देखो अम्मा नाई है, तो कुल अपने करे के रहत है, कुल करे रहत ही समय से। हाँ भैया, अपने है तो के करी? तब वैसे जाने रहो बहिनी, एनहू सब लड़िका हुआ तोहार, जब तक हयू तब तक बताओ, नाई रहबो तो करबे करिहैं जैसे मना कही जैसे। जाओ पहले चाय बनाए डारो और जौन बेसनवा धरा है चनवा वाला, ओकर पकौड़ी छान डारो। मोटकी हुई देख पिछोरवा ठो लौकी फरा हुई, वो तूर लाओ और प्याज उआज वही कुल के पकौड़ी बनाए डारो। रोजे रोज भैया हमरे नाई आई है, खाली चाय दे जो पी लिए। ठीक है अम्मा, जाई था बनाई था। जे ब्रेड ले आई अम्मा किराना दुकनिया पे से, ब्रेड वाला बनाई दी। जौन घर है तौन बनाओ, तब घूमे जाओ गउँवा मा। तोर घूमे मन होई, आज घूमे नाई गए होबू। भैया, पतोहिया हमरे नीक हई, लेकिन इतना बोला कही थे कि मूड़े पे ना चढ़े पावे। कुछ नाई बोलब तो उनके सबका डर खत्म हुई जाई। डरइहे नाई हम तनिको भर। हाँ, सही कहत हू बहिनी, ये तो ठीक है कि डराए। हमरे वहीं एक जनी देखो, भौजी तोहरे कुछ बोली नाई शुरू शुरू महिया, अब मूड़े पे चढ़ गई हैं, गई हैं बेटवा के संघरी बम्बई बैठी ही। अब इतना नाई चिंता है कि हमरे दुई परानी कैसे बनाइत खाइत है घरे। जब भौजी के तोहरे तर तबीयत खराब होइ जात है तो हम्मे बनावे के परत है खाना पानी। अरे भैया, तो भौजी पाए रही पतुआ, तो मूड़े बैठाई ली तो का करे? कही हमके इतना दुलार ना करो, नहीं तो डेराई ओराई नाई, तब नाई माने। अब भले पछतात ही। टिकट निकारे हिन बहिनी, फरवरी में आवे क है, अबकी कहत रहिन जाब नाई, देखो। अच्छा ठीक है भैया, तू बैठो, जाई भैंसिया के दही चला आई तब आई। हाँ, हाँ बहिनी, जाओ चला आओ, खड़ी होइहैं कुल।